अरे दादा, रहाई दियो, हे रहाई दियो, जाए दियो हमें। अरे जाए दियो कही था। हे बाबूलाल भाई, छोड़ा दे यार, अब ना आई पैसा मांगे यार। का करत हो? कुछो ना, इहे काम वाम कइके बैठी रहन। खतम हो गया सब काम? हाँ, खतम हो गया। तो वो हंसिया हंसिया निकाल लियो ना, और संझा के गोहूँ काटे के। हम गोहूँ वोहूँ काटे नाहीं जाए पाइब, ठीक है? ठीक है। हम नाहीं जाए पाइब, और का? घरों काम करो, बहरों काम करो। अरे तो कौनो वो है, 2 दिन का कटनी है, काट ले, ओकरे बाद फिर घरे बैठो। नाहीं, कटवा लो मजूरन से। वैसे इतना रुपया कर्जा, मजूर लगाई दी, दिमाग खराब। दिमाग तोहार हमेशा खराब रहत है, ठीक है? हम नाहीं जाए पाइब अब। नाहीं जाए पाइबो? हाँ। देखो, एक सब हम नाहीं जाए तो ठीक है, वैसे इतना रुपया हमरे कर्जा न मजूर लगावे, फिर कब हमन के बसोट ना। हम बताई ना? हाँ। अगर छटका जइहें काटे तो हम चलब कटवाई लियब। तब पूछा उनसे ना। हे छटकी, यहाँ आओ। जइहें का? देखो, पूछो। का हो दीदी? कही था ना, गोहूँ काटे का तो चलो संझा से काटा जाए। जानत ही हमार तबीयत खराब है, हम गोहूँ ना काट पाइब। सुन लियो। मजूर लगा लियो भैया। अरे पैसो तो चाहे मजूर लगावे, अरे कैसे इतना कर्जा, हाँ? तो हम ना काटे जावे। तो हम अकेले का का करब बताओ? तोरे सब तो बहुत दिमाग खराब किया। अब मजूर कहाँ हेरे जाए, ठीक है, रुपया लागत है, हूँ मैं, हमरे सब दुनिया भर के कर्जा। हमेशा कर्जवे रहत हो, का करी, तब हम अकेले नाहीं काट वाट पाइब बस। आखिर तोरे समझत काहे नाहीं कौनो बात कही, हाँ? तो समझे का है, हम अकेले नाहीं जावे पाइब, ठीक है? तोरे सब बहुत मूड खराब किया। का भा, का पंचायत होत है? पंचायत ना होत है, गोहूँ काटे के बात होत है। तो का भा, गोहूँ चलो कटाओ सभे। हम ना जाए पाइब, हमार तबीयत खराब रहत है। तहार दिमाग खराब है, तब के काटी गोहूँ? हम घर के काम करब, तोहरे सब जाओ काटो। हरदम झगड़ा नाधे रहत हो। उ गोहुआ के काटी, हम ई बताई दियो, हमरे इतना कर्जा कुआन लिहे हन, उ के भरी, जब हमरे काम धंधा ना करब तो? हम ना जाने तो हम ना जावे, तो ना जावे। देख ले चिकन सबके दिमाग खराब किया रहत है एकदम यार। कहाँ से मजूर लगाए दो, कहाँ से मजूर लगाए दे भैया? उहे बतिया तो बताई था, तोहरे सभे मिलके चलो कटाओ, हमरे जाए काम करी, जाने कमवा करब तब्बे पैसा भर मिली जौन उधरवा ली है। और बाहर के मनई ये काम करे, हम ई बताओ। 1-2 बीघा है जौन काट लिया जाए, बताओ ई। हाँ, हाँ, वह काट लियो बस। धीरे धीरे काटो, ठीक है? खाना पानी जौन है, थोड़े देर लाग जाई बनी, खाए का परहिन का, कहूँ गमुंग ना खाए। का तोरे काटे के व्यवस्था बनाओ, आए, संझा काटे के, हम अब आए। तब ना हुआ भैया, तुहूँ चलो कटवाई लियो। अभिन तो पहले से हम काव कही थे, उल्लू हन पागल, दिमाग खराब हमार का। कही थे जाए तोहरे कटवाओ तुम मार के, और फिर जौन होई, जौन हम देख लेबे, पैसा कौड़ी होई तो और लगाई देबे मजूर, नाहीं होई तो भर देब जौन पैसा बाकी है। ये कहा थी हम जाबे नहीं करे तो अकेले हमार मन लागी खेतवा में। हम ना जाए, दोनों जने जाओ। नाहीं मानत है सब जने तो चलो और का। ठीक है, तब चला जाए और का। हाँ, ठीक है। अनहु लोग सही कहा थिन। हाँ, तो आओ, जाओ, कई लो काम हो। अरे है ओ भैया, क्यों घर मा? लागत कर्जवे मांगे आवत है। यह बतिया हो रहा, आई देवा कूद परा भाड़। बाबूलाल। हम जाए थे घर में, बाई जाए थे, तोहरे दोनों जने बताओ ना कि है क्यों घर अब हमरे लोग का करी? एक काम करो, तोहरे दोनों जने तू तू मैं मैं कह के झगड़ा करो। आओ का आगे। हैं? तब आओ तो तब उ करिए ना, अब उ हियरी हमारी। ठीक है, अरे है मुदीर। सही तो कहा थी ना? हाँ, सही कहा थे। हे दीदी, हाँ? ना हो तो चलो हमरे झगड़ा करें। ए। हे, नाई जाब तो का करबू? और तू का करबू, हम ना जाबे तो? और तू का करबू? और तू का करबू, बताओ? अब तुम्हें झपटिया दे, तू हमसे उपट के चलबू? तू हमसे उपट के चलबू? तोहरे से पूछी थे। मोर दिया पर सजाए जाबू। ये हमसे लड़त है, ये हमसे लड़त है, वो झपटिया हमसे लड़त है, हम झपटिया। अरे, ए, हमार बतिया तो सुनो। अब झपटिया दिया तुम्हें, ठीक है? हम झपटिया। तोरे बाप का नौकर नाई, तोरे बाप का नौकर हम नाई हुई, ठीक है? अरे छोड़बो तोहरे। तो हम मोरी ढालो। अरे तोहरे से सुनबो, हमार बतिया सुने वाली। झगड़ा ना छोड़ो। अरे छोड़त बताई तोहरे। हे, हे, बका छोड़त बताई। तू जानत रहू हमसे जी। अरे हे, छोड़बो। आई। अरे हट ना, तो मारत ला पड़ी से। दादा। अरे छोड़ो, तोहरे काम मर जाती हो पतिये नहीं। तू हट जा, हमरे घर जमीन ना देखो, ठीक है? मामला गंभीर लागत है, अम्मा ना मुदिरवा है ना बाबू ललवा, चली भैया भागी बादी में। ए, छोटकी रुक रे, लागत है गए। हाँ, गई दीदी। मजा आ गया। अच्छा, चोटानी तो नहीं है? तू चोटानी है? नहीं, हमहू नहीं चोटानी। लेकिन बहुत बढ़िया झगड़ा करा गया। हाँ, ठीक है। अब जानत है का हुआ था? जे कर्जा मांगे आई से झगड़ा कर लिया जाए। हाँ, सही कहा। हाँ। चल, अब काम वाम करा जाए। हाँ। पहले उन्हें गोहरा उन्हें। पल्लवा खोलो। अरे खोलो पल्लवा। सोई गए का? पता नहीं, खुलते ही नहीं। का भगा? आओ, आओ, गई। हमरा दोनों जने झगड़ा कर लिया, ओकर मार के भगा दिया। देखियो कितना बढ़िया दिमाग लगा, अब्बे यही परेशान के कर रख दे, बेइज्जत करत जानी मुँहे पर। हाँ, हाँ, तो गए, अब वो अइबो ना करी। हाँ, तो गए, तोहरे काम करो, खेतवा चले का व्यवस्था बनाओ, और हमरे जाए थे अपन काम देखी था। हाँ, हाँ, भैया तो गए। ठीक है, ठीक। ठीक है। चलो, काम हम कर लिया जाए जल्दी जल्दी। मूड खराब हो जात है, जौने काम खरती जाओ जल्दी होते ही ना। अरे बाप रे, ई चार्जरवा साल का आ रहा, हमें लागत है घरे आवा रहा हमरे कर्जे मांगे। पैसा लेके खोई तब गिड़ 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 करे रही हैं, और दिए खोई तब जान परी पहाड़ टूटत है। लिए एक दाँव ना, अपना सारे दोनों मिला गायब रही हैं, और उन्हें दो मिले का जब होत है तब घरे कह दिया, "आओ देखो झगड़वा कुल कैले थे, वहीं हमहू मार जाइत है।" ये तो बाबू ललवा हुआ है। अच्छा बच्चा, तू हमसे लुकात हो, रुका रहो। अरे बाप, ई तो साला यही लंगावत है, भागो। बाबू ललवा हुआ है, हमें लागत है। कहाँ तक बचबो बच्चा? निकरबो। भाग भैया, भाग। कहाँ तक के भागबो तू? अरे बाप, ई साला लागत है पीछा न छोड़ी रे बाप। कहाँ चला गवा यार तुरंत? लागत हम ज्यादा पी लिहन हा सिगरेट, हमार दिमाग नहीं काम करत है, अखिया धुरधुरा दिखाता ना हुए लागत है। संझा कहीं पे आउत का। मछड़ऊ दहिजरू क पूत पानी भर दिहेन खेते में, कुल गोहूँ गिर गया। तना देर से हमरे लोग काटित बाटे, हमार अब काटे ओटे के मन नाई कहत बा, गिरा है पूरा। और देखत हो, इतना 5 बज गए, तब्बो इतना तेज घाम है, जरे जाए। सही कहा तू दीदी, हमरे भूखियो लाग रहा। चलो ना हुए ना, तो खाए वाए का आराम कर लिया जा, तो नहीं तो 8-8 बजे राती का आवा जाई, नहीं तो सुबेरे आवा जाई काटे, ठीक है? हाँ, सही कहा तू, मनो नहीं लागत। हाँ, हाँ, ठीक है। हंसिया यहीं रख दियो ना दीदी। हाँ, हाँ, फिर चला जाए, चलो हाथ हाथ धोई लिया जाए। तो चला हम धोई। वो सुखाई जात है। धो। जा तू धोई लिया। पियसियो लागत है बहुत। रहाई दे। चला जाए? हे, ई का होत रे तान तान सोत? तब का करे? गोहुआ ना काटे के रे? 2 घंटा काट के आवा गा है, ठीक है? जौन मछाड़े है, दहिजरू पूत पानी भर दिया खेतों में, कुल गिर गया गोहुआ कि ना, तोरे लोग के तो देखात ना है कुछ। पानी भर गया है? तब का भर गया रहा और गिर गया गोहुआ कुल। मछाड़े की? तू नहीं जानते हो, जौन अपने खेतों के बगलिया है, खेतवा। अच्छा, लालटियन का? हाँ। उनके तोरे नमो बदल दियो बहू। तो काटी उनाई भागे। 2 घंटा काटा गया, जू कचाएगा, अब नहीं काट वाट पावा जे, अब लगाई दो मजूर। मजूर, मजूर सहज पाए करते हो, थोड़े थोड़े कह के वराई जा। वराई जा, जू कचाएगा आज, तो और काटत काटत तो दिमाग खराब हो जाए। तार मेहरारू काट पाओ भैया, तो नहीं ले जाओ कटवा, हम नहीं जा पाई। ये महान अपान चपान नहीं देख जा, ठीक है? खेत होगा काटे के परी। हम तू नहीं कटबो तो के काटी, गौवा वाले काट के दिए? तो चलो सब काटो मिलके तो काट ही जाए, नहीं तो हम नहीं जाबो अब। तोहर सब गए रहे खाली पानी देख ली, पर भाग ली, वहां से दूसरे कुआं काटे के चाही बढ़िया से। अरे पनिया ना है महाराज, खाली गोहुआ कुल गिर गए बाटे, ठीक गिर गया तो गिर गया तो उ ना काट जाई, हम ही बताई जो। नहीं काट जाई। तू ही कही कि भाग चलो। हम ना के हमें। हमरे बस के भैया नाई है काटा बाटा, ओका मजूर लगाई लो, ठीक है? हाँ, सही कहत दीदी, हमहू ना जावे काटे। जब घर के काम हो तो के करी? अब भैया कहाँ गया, हमें ही बताओ। हम ना जनतन भैया भौजी का, ठीक है, कहाँ है? सभे गायब है, इनके सब घरे तान तान सोवत ही। यह लियो, आए तो गए, पूछ लियो। का होत है? सीधे इथे अपान चपान लगावत ही, कहते अपने मेहरारू भेज दो खेते में जाके काट आओ, हमरे बस का ना है। काहे ना गए काटे सबे? गए रहन, 2 घंटा काट के आए ना, गोहुआ कुल गिर गए बाटे कि ना गिर गए है? कैसे? कहा थी, वो मोछाड़े सींच गए हैं खेतवा पूरा पा। कौन मोछाड़े हो? अरे लालटेन का अगर ना बिगाड़त हिन हो, कहा थी मोछाड़े पानी चला के चला गए हैं और गोहुआ काटे लायक है ना, कुल गिरा पड़ा। बड़ी नखरा है, बड़ी एकदम का बताई, दिमाग खराब कर दिया। नखरा के बात करत हो, जाओ देख लियो, एक्को दिन जात हो खेतवा में? कुल मिला के देखो, चाहे जौन हो, काटे के पड़ी तोहरे सबका। हम नाई काट पाए, मजूर लगाई लियो। मजूर लगा ली? हाँ, नहीं तो जाओ काट आओ। अब दिमाग ना खराब करो, हम ना जान दो, काटे के पड़ी तोहरे दुई जन का। हम नाई काटब बा। कहा थी मजूर लगाओ तो हमें ना होई, ठीक है? तोहरो दोनों परानी चलो काटे, हमरो चली थे। ये हमें भले चलो। हाँ तो काटो। मजूर लगाओ के। चलो काटे के। हुआँ अपान चपान करत हिन हर चीज में, ई कौन बात है? अब एक काम करो, जब तोहरे दोनों जन का एक दूसरे से जलन होए लाग है ना, तो अलगे अलगे बनाइबो खाब करो। हाँ, हाँ, ठीक है, बना खाई ले। हाँ, तो अलगे बनाए खाए ना जी, तो अलगे काटियो जाई। दू कूरा है, या कूरा तू काट ढारे, कूरा हमरे काट ढारे। हाँ, नाहीं, नाहीं करिहैं भैया ये लोग। हाँ, तो ना करे, दिक्कत ना है। वो कहती हम ना जाए, वो कहती हम ना जाए, तो चलो हमरे दोनों जन की तो मारो वही मा। अब पैसा जौन बाकी है, आई है दूसर के भर दी, गौवा के। इनके सबके दिमाग में कुछ ना बैठे भैया, ठीक है? चलो आपन आपन काम करो, अब फिर चले के काटे, ठीक है? जा हुकुम दे दे गए हो ना, जस काटब जस रामे जनिहैं, कहूँ नाहीं जाब काटे वाटे, ठीक है? जाए तो सोइब चुप मार के। ई बताओ, ए, तो एस कहते ही बताओ, तोहरे घरा भर तो पैसवा लेके एकदम म्याऊं म्याऊं करे रहे हो। अब देख बहुत का, बहुत दुइ चार दिन से रोज जाए कहा तो आज नाहीं काल, आज नाहीं काल। अरे तो तू नाहीं जानत हो कि हमरे बटिया है, जाओ छोटे जने से मांगो। कहाँ है मुदीर? अंदरो है। ओ मुदीर, मुदीर हो। अरे बाप रे बाप, सही कहा रहा ललुआ कि पैसा न देवा का भैया, बड़ा हरामी है दोनों भाई। यहाँ हमरे दुआरे एक लगा करकच न करो बैठ के, ठीक है? जाओ ना, हम झड़ुए से मारब। ना हुकुम दे दिया ना, अपने पैसा दे के अपने बाज के भागो ना यहाँ मारी पे। हाँ, अरे पैसा मांग। दीदी। का हो? गए? गए थे जनकपुर। बहुत बढ़िया बा। हाँ, अब की मार खाई गए ना, अब पैसा वैसा वो मांगे ना आई है। हाँ, तो सही कहा था। हाँ। बहारत रही का? हाँ, बहारत रहे। ठीक है। चल सारे चल, तोहरे घरा भर समझे का हो हम यार? भवा का यार? रोज पैसवा मांगे आई थे, एक कहियो छोटकी मारत ही, कहियो बड़की मारत ही। अरे यार, तो तू हमरे ना रहते तो का करे आवत? खत्म। का करे आवत हो? घरा से जानबूझ के भाग जात हो। मैं कुल बतावत हो, आज चलो उन्हों जो बोली तो छोटिया डर अभी लठवा से। चलो तू। देखो भौजाई, ई कुल ठीक ना है, झगड़ा वगड़ा करब, ठीक है? दोनों जने सब मिलके, चारों भाई हमरे दोनों जने और तोहरे दोनों जने मिलके, चारों जने बढ़िया मिलके रहा जाए और काम धंधा ठीक से हो जात है, जानू? हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। हाँ, ठीक तो है। चल सारे चल, ते समझे का, इस घर में चलो तो बताई तो तुम्हें। तो चार्जरवा बोलत है, लागत फिर पैसा मांगे आवत है। बताई ना भैया, तू जाओ अंदर लुकाई जाओ, ठीक है? हमरे दुई मिली संभाल ली है। हाँ, ठीक है ना, हम लुकाई जाए, बताओ ना। हाँ, ठीक है, ठीक। कही थे छोटकी ना, आज ये इन्हन विधि से मारा जाए आज। हाँ, हाँ, ठीक है, लटाई मारा। हाँ, आज इन्हें कूट दिया जाए पकड़ के, जो नहीं आवे इन्हें दोबारा ये, ठीक है? चलो इधर या तो बताई। कलरिया ए, छोड़ो। कलरिया छोड़ो तो। छोड़े का? छोड़ो कलरिया। पैसवा दियो, तोहरे उधरिए रहो। छोड़ बो यार, दी थे पैसवा ना, काहे चलो इतना? छोड़े, तोहरे उधरिए रहो, आज सोटा लेके आए ना, सोटिया डरब जो एको जनी बोली कुछ। तोका पैसवा चाही? हाँ, पैसवा दियो हमार। यार, तू इतना काहे धमधियान है यार, इतना गुर्रात काहे? साल भर से होई गए, रोज आज ना काल, आज ना काल करे रहा, तो आज दे दियो ना, बहुत मारब तोहरे, जान लियो। ए, जाओ, पैसा निकाल के ला दे दी। चलो ठीक है, चलो दे दी था। ना, हम अंदरवा ना जाबे। अरे चलो दे दी था वही पैसा। ना, कहूँ छिनरई फंसाई दे, मारो। अरे तो। चलो आओ, बताइए आप। चलो दे। ना, हम नहीं जाबे। चलो। अरे दादा, रहाई दियो, हे रहाई दियो, जाए दियो हम्मे। अरे जाए दियो कही था, हे बाबूलाल भाई छड़ाई दो यार, अब ना आई पैसा मांगे यार तुसे, भाई रहाई दियो यार, हे छोड़ दियो तोहरे सबे, अब ना आई भाई। फिर पैसा मांगे आइबो? नहीं, फिर? नहीं, नहीं, अब ना आई भाई। हे बाबूलाल भाई कह दियो छोड़ दियो यार। छोड़ दियो, छोड़ दियो। अरे दादा, अरे बाप। दोबारा आयो ना हमरे घरे पैसा मांगे। अरे अब हम ना आइबे, मान लो 10,000 हम संतुआ कर दिहन। चाही तो बताओ। नहीं भैया, अब ना मांगबे यार। नहीं, जाओ, जाए दो भैया। दे दियो। नहीं, नहीं, रहाई दो भैया, बहुत सेवा करी। अरे वाह। देखो, अब ये कहियो नहीं हमारा। हाँ, तो मैं दोबारा ना दिखाई। हाँ। हमरे के ना रहे पे आप दिखाई पड़े तब की सारे का और को। हाँ, हाँ, वो अइहे नहीं चाहे देख लियो। मुदिरवा कौन दुकान है? वो हमारी सी का? हाँ, हाँ, वो मारी से। तब ठीक है, दिक्कत ना है। हाँ। अब ये ना आई आज के बाद, सब फुर्सत, ठीक है? फुर्सत होई गए। हाँ। खत्म।